ना भाई, कब्बे से सोचा का एक नाम का खेते में मिले रहन, घास उचारत, कहन कि जा भेजा ओका जल्दी, आ तो कब से हेरत है, देखाते ही ना आया। घास उचारत है, आया सारे लइ गया, लेकिन साला जुआरी वहीं जुआ परेशान है साला। जीते न हारे के सार हार हार चला आवत बा, मारत है, सब नाश कर देता है, कौनो काम के सारे नहीं। लिहाड़ा निकल गए सारे एकदम नशेड़ी। सारे सब नाश कर देत हैं हमहू को, सब सारे खा जात हैं, दिन भर घूमत हैं, ताशे में बिला जात हैं। ई नाही कुछ काम धाम करी, ताशे में जिंदगी भर। बोला रहेन यार घास ले बरे, फिर सोचत है बहुत जल्दी ना चला आवत है, एक दो चार चाली तसवे खेल ले हुई थी, चला अब आई गई नहीं। तोहका कब से बुलाए रहे, वहीं आवत है? अरे बाबू, तई पढ़त लिखत रहे, वही चक्कर में भुलाई गए। पढ़त लिखत नहीं, सब है तू। तू दिन भर वो ताश खेला, ये जुआरी वाला काम करत है और कुछ करत नहीं बाटे। तोहका चाहे कि कब बुलाए रहे, आ गया चाही, और तू ताशे में मस्त है, तो कहाँ से आवा? अरे बाबू, पढ़त लिखत रहे, कहा तई तो। पढ़त लिखत नहीं, सब है तू, कुछ नहीं करते। अबहीं देखात है, कब से हम घास उचारत ही, अबे तक तोहका आवे के रहा। अरे बाबू, पढ़त लिखत रहे, यहीं पर देर होइ गई। पढ़त लिखत नहीं, सब रहे, वहीं घूम घूम ताश खेलत है, का नाश करता है, पढ़त लिखत है, तोहका आ गया चाहिए अबे तक, कब आए हम? अच्छा बाबू, देख लेहा का तसवा खेलत? हाँ, देख लीन, देर होती है, अबे तक कोयर बाल के हम गाय खिया दे होई। अब साला, अब कितनी टाइम बाला बेका हम? अच्छा। हाँ, ले घास उठावा, चला, बेर होती है। चला। उठावा घास। लगा दे है कहीं देर रात, हो कब से हम लखत ही कि आवत होइहैं, अबे अउबे न भया। अरे यार, बाबू को फंसा देहेन, अच्छा फंसावत ही, जब देखा तब। अरे यार, हमहू पहिले, हमका लाग पहिले जाते यार, देर होइ गई रही, बाबू एकदम गरमाइ गए रहेन यार। का सोई घसिया लइके कहाँ लौटा? डकैती कइके लइके आवत है यार। का बे चूतिया उतिया का घास चोरा के लइके आवत है? चूतिया हम नहीं, तू लंठा हा। बाबू हमरे देहे रहेन, मेड़े काटे रहेन, तू उहे लइ जात ही। अच्छा, हम ना जानत रहे यार। तो घसिया लावा, फिर लइ जाई हम घरे। अरे बहुत ओजन, ए बाबू हमरे काटे यहाँ, फिर थोड़ी देब। तू चाहता हम पेला जाई ना, अबे खेते में ऐसे गरमान देहेन। हम का चाहत ही यार, तू बतावा ता, पैसा दे दे, फ्री ना लेत ही। यार पैसो देत है, दई देई का? अच्छा, कितना देब्या? अरे ले ले, तोर 20 रुपया, अउ कितना लेबे? तई घासे आए। ए, उठत ना ना, तई के ना बा। अरे यार, ओजन हियाँ तवत का तई, ले, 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 100 रुपया दे तई तबो। ले पकड़ा। चला ठीक है। यार, बाबू हमरे पूछिए तुमका का बताउब हम। चला जौन होए समझ लेबे उनसी। ले पकड़ा। चला ठीक है। हम लग जात है छोरा, अब घास जिन छुबो, छुबो जिन करे। यार, 110 रुपये दे गया, 100 बताई। चला ठीक है, हमारा फायदा होइ गया। का से यार, ई कहाँ जाता है? का से हो, रुका, रुका, रुका। का भा? ई का चीज है, हमा लीन है? ई घास है, घास। बस, बस, होइ गया मेहरारू गुलाम। मतलब, दो दिन शादी होए भा, ना भवा, होइ गया घास उस उचारे लगा, मेहरारू कहे चले लगा है निया। मेहरारू गुलाम ना आती यार, एक मिला आवत रहन हुई ले। अच्छा, हाँ, तू इस सब्जी होइ गया, एक मिला आवत रहन हुई ले, हाँ, बता, बता, घासो भला बतावा, क्यों बेचा था? अरे, तोका नहीं पता है का, घास बेचे वाले बहुत मनई हैं। बहुत मनई होइया सारे, कौनो चूतिए सूतिया और का हुआ, दारुआ गजहा होइया सारे, और केहू घास बेचत भला बतावा। अब तू घास यार खरीद के ले आवता, चला और सब बढ़िया है। बढ़िया है, कहे हमसी कहे 20 रुपये दे दे, दे दे, लेकिन हम कहे 90 रुपये ले, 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 ले चला आए। 90 देहा कि और देहा? बस 90 रुपया, आधी दे दी, आधी शीशी भरे बस। चला यार, तो बढ़िया लहान लहाया, यानी हमरे बाबू को कतौ घास ओस उचारे गए होइहैं, उनहु घासिए उचारत रहत हिन दिन भर। ए, दुइ ठी गाय है, दुइ ठी भैंस है, जान ला सारा दिन वही पीछे लगा रहत हिन। अरे यार, उचारे, उचारे नाही, ऐसे फ्री मिली, हम लइके चला आए, का करे का है? एक ही साला हमार भाई है छोटवार यार, कतौ साला ताश फाश खेलत बैठा हुआ जुआड़ी साला, एक नंबर जुआड़ी बाज है यार, माने के परे उ ओकर। तो हाँ यार, तो आ भाई वो सारा दिन ताश खेला था, रतियों में खेला का था। बात करता है यार, रतियों में खेला था। और का, दिन रात ओका एक रात है। अरे भाई, चला, चला, देखी सार, वही खेलते ही जाने। वो अबहीं आज तसवा पे ना बैठा है, पता ना कुछ देर पहले वो घरे पूछे, तो एक दुइ जने बताए ना भाई, ताश खेलत रहा ना भाई, कतौ गवा बोरिया लइके। जा देखा ना, घर और बेच डाए, उ बहुत जुआरी निकल गया। हाँ यार, चला ठीक है, चलत ही। जा देखा। का सारे हम कहाँ हेरी यार, भला बतावा साला, सबेरे से ना पता लागत क्या है एक है। इतना बे नान क्या सार, न पढ़ाई न लिखाई क्या, जब देखा बाबू से पढ़ाई के नाम पे पैसा लग जात रहा, तो एका सारे के पता ही नहीं है। चली देखी सार, कतौ कतौ कोने अतरे ताश खेलत बैठा होए। का जनी कहाँ सारे चारों कइती हेर जाए, कतौ देखात। कस हो, कहाँ हमू टहरत रहा? अरे भैया, ऐसे का रहे बतावा? ई बतावा, तोका बाबू घास लेवा बिना कब से हेरत आ, तू कहाँ टहरत है? घसिया लाइके आए गए, घरे रख दे। रख आया? हाँ। चला ठीक है, हम तो कहे घसिया लेवे ना भाई, कब्बे से सोचा, कहे एकदम हमका खेते मिले रहन घास उचारत, कहन कि जा भेजा ओका जल्दी, आ तो कब से हेरत है, देखाते ही ना आया। अरे घसिया उसिया घरे पहुँचा दे। आ तू ताश ओश खेले बंद कर दे, बहुत ताश सुन रही खेलत है। ताश ओश नहीं खेलते के कहे से? हाँ, नहीं तो 12 बन जाए। चला ठीक है, हम जाते कुछ काम से, घरे न मिल्या। ठीक है। चल, जब देखा तब। ये तो घसिया हमरे घरे रही। अरे काका, का झूठ बोला, का खरीद के लेके आवत है कि बतावत है? खरीद के ले आवत है। और का? ये काम घरे पहुँचवाए रहे। घरे पहुँचवाए रहे, तो बेटौने लेके आवत है। हमार बेटौना इस तरह थोड़ो करे, तू चुराए के ले आवत हो बे। अरे ओकर जनता नहीं का, ताश खेले के मारा बेच दे 100 रुपये का। 100 रुपये के बेचे बा? और का? चलो ठीक है, हम जाते हैं, उनसे पूछब कहाँ कहाँ बेचे के करे हाथ। हाँ, जा, एमू जा, ओमू कहाँ जाता है? या, चला, बड़ा बतावा ले, घास वाला बेच जाए, ताशे के चक्कर में कहे कि घरे ले जा, बेच ले। कहाँ एमू जाता है बाबू? जाते हैं घरे। घरे जाता है? हाँ, एमू आवा। जाएगा। का बेच जाए? अरे घसिया बेच जाए, वही चक्कर में लेना चाहिए, का जनी कहाँ चला गया है? का वो छोटकवा घसिया बेच जाए? हाँ, ताशे के चक्कर में बेच ले घासे। अबे तो बाबू मिला रहा ना हमका रास्ता में। मिला रहा, हम रास्ता में देखे ले जात रहा, तब तो हम देख पाए नहीं, जानी न पाई। के ले जात रहा? वो एक मनई जौने के हथवा बेचे रहा हो। अच्छा, यानी मतलब के, अबहीं लेकिन मिला रहा कुछ देर पहले, कहत है घरे रखी आए, हम कहे जा बाबू घास मंगाए यहाँ। नहीं लेके जात बा, वही हमका रास्ता में मिला तो हम पूछे तो हमारा घरे पहुँचवाए रहे, कहत है हम खरीद ले। अच्छा, मतलब बेच डाए से कहत रहन, तब देख मिला हमका मिले रहन गौना को, वह का नाम है, बुद्धुआ मिले रहा। हाँ। कहत है कि एक जने घास हमसे बेचे ने, हम कहे के होई सकत, कहत है नाम ना बताए। हम ना जानत रही है साला बेचे। अरे भला। ताशे के चक्कर में, जुआ खेले के चक्कर में सार घासिन बेच ले पैसे के लालच में, बेकार भला कर बता रहा है बाबू, नाश जा। कर देत बा सब एक काम करा, चला बाबू घरे चला, तेका सारे हम कायदे तोरी थी, आवा। जा।